बताओ बहन जी, आप लोग का का चाहिए? भैया, पूड़ी, सब्जी, पुलाव, छोला चाहिए। सोनार की दुकान पाए के पूड़ी, सब्जी, छोला चाहिए? अरे भैया, तुम वही तनकी बात है, इन कहा तो बताओ का चाहिए? अरे सोनार की दुकान पाए के सोने चांदी के तो सामान चाहिए, अउ का चाहिए? अउ का हुआ हियाँ खाना खाए आएन? अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, बताओ का चाहिए? अरे भैया, फिर कहे वह बात, ई नहीं पूछत कि पायल चाही, कि हार चाही, झुमकी चाही, कि बिछिया चाही, कि काव चाही, ई भी ती पूछे का चाही तुमका। ये बड़ी बेढब औरत है, पता नहीं पापा हमका कहाँ फंसा दिहिन। अरे तुम्हारी बप्पा नहीं का भैया, लाला? अरे लाला जी रहत तो उनसे तनी का सौदा सुलूक लियम हमका ठीक लागत। अब भैया उधारी उधारी लिए के वही रहती तो ठीक रहते। कहाँ गए? आ जाएंगे पापा, अभी वो खाना खाने गए हैं। चलो अच्छा, एक काम करो भैया, तुम दिखावत जाओ, जल्दी तुम्हार बप्पा आई जइहैं। तो बताओ ना, का चाहिए? 1 मिनट भैया रुका, बस फोन आवा, फोन से बात कर ली, फिर बताई। हला, हला, हला बड़कई दीदी, अरे हम मंजिला बोली थे। अरे हाँ, पता नंबरवा फीड है बहिनी, बताओ का है? अरे बड़कई दीदी, कही तरन की भैंसीवा का पानी पियाए के गई रहे कि नहीं गई रहे कि पियाई दई? यही के खातिर फोन लगा रहे भतार काटो, पानी पियाई दिए दोपहरी में यहाँ। यहाँ कौनो पूछे का बात है? अरे हम सबेरन हुआ से निकली ना तो कहीं पानी पियाई दिया। अब दोपहरी होई गई, सबेरे पियाइन रहे, अब दोपहरी में यहाँ फिर पियासी होई गई हुई है। पानी पियाई दिया, चारा सानी लगाई दिया, हरियरी ले आ जाए, काटी वाटी के कतरी के डारी दिया। अच्छा बड़कई दीदी ठीक है। अच्छा सुनो, झिनकुआ के बप्पा आई गवा का घरे? हाँ बड़कई दीदी आई तो गई, चटकीला के घर में है, बैठी चाह पिया थी। अच्छा चटकीला के घर में है तो उनका एक संदेश भेज दिया जाए, उनका बताई दिया कि बड़कई जीजी लाला के हुआ बुलावती हैं, दुकानिया पई हैं सोनार की, आ चले आवे, थोड़ा झुमकी टूट गई ना तो जोड़वाई ले, पैसा दिया है कह दियो। ठीक है, ठीक है बड़कई जीजी, देखो भेजी था। आवे दिया दहिजरा को पुतौ कहिया झिनको के बप्पा का। आवे दिया आज ना इनका हम नोच नाच डारा मुँह नचवा की तरह। तो आज हमारा नाम मोटका नहीं मोटका। वही चटकिलिया भतार काटे खिया घुसती। इनके आदत कबो न जाई कबो। चाहे जतना मना करो कि के हियाँ न जावा करो, के हियाँ न जावा करो। घर बिगाड़े के अलावा और कौनो काम नहीं करत बा भतार काटी। आ वही खिया घुसी घुसी बैठा थी। का जानी कौन लपकौड़ी रखी रहती। अतनी सुंदरी मुंदर मेहरिया हम, हमरे सामने वही के खिया बैठे जात। बताओ ले भला कौन मेहरिया का बर्दाश्त होई? हाँ यार, बड़ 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 लगाए, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत। तुम का भैया टुकुर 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 निहारत हो? कब मनई नहीं मेहरिया नहीं देखे का? हाँ? अरे नाही बहन जी, ऐसी कौनो बात नहीं ना। ई बताओ, अच्छा, का लिए का तुमका? पायल लिए का कि झुमकी लिए का कि हार, मांग, बेंदी, टीका, का लिए का, का लिए आई हम निखार के दई? अरे मोटकी पतोहिया करधनी निखरवाई दे, तीन तल्ले के झुमकी निखरवाई दे, अपन जौन है, फिर वे की बारी उ देखा जाई। अब सुन गए हुआ तो भैया निखार दियो कि हमहू बताई दोबारा से, करधनी और तीन तल्ले के झुमकी, आई लगे मांग बेंदी निखार दियो। सारा मूड खराब करके झिनकू का बप्पा रख दे। आधा जीव तो हमा हुआ का लागा। का कहे बहन जी, और कुछ चाही का? अरे नाही भैया, तुम आपन देखा काम करो, जौन कहा गा वत्ता सामान निखारो। देखा बहन जी, तीन तल्ले के झुमकी निखारा, पसंद आवे तो बताओ। काकी लोग, आप सबे लोग देख लियो, पसंद आवे तो बताओ आए। अरे हम सबन का देखा के जरूरत नहीं भैया, हमार मोटकी पतैया है ना, यह परसंग कर लिए जौन जौन सामान, वह समझो फाइनल। ठीक है तो लगती का नहीं काकी? हमका तो ठीक लगती, भले लगती। आजकल फैशन में चली नहीं आई रही तीन तल्ले वाली। और देख लिए झरखाइन काकी का, देख लिए दियो भाई, रुपया इनका लगावे, हम तो कहत रहन सुखे को साथे ले आओ तू, तब ठीक रहत है। भैया का भाव दिहो? अरे बहन जी, तुम तो ऐसा पूछत हो जैसे कौनो साग सब्जी आए बेची तो का भाव दिहो। अरे फिर भी दाम तो हुए के चाहिए ई के। 50,000 का परी। 50,000 का? खाली झुमकी 50,000 का परी भैया? अब्बे तो हमका औरो सामान लिए का काकी, का कहतु हो तुम? और का बहन जी, सोनार की दुकान पर आई हो, साग पात की दुकान पर नहीं आई हो। सोना महंग है इस समय। अरे भैया, कौनो सस्ती मद्दी देखाओ चीज, तुम तो इकट्ठा आसमान पर चढ़ाई दिहो। अबे तो करधनी लिए का, बेंदी लिए का, नथुनी लिए का, और पायल लिए का, अबे तो बहुते सामान लिए का भैया। 50,000 का यह हो जाई तब तो हम मर जाबा, ऐसा नहीं। कै मोटकी पतैया बताई? भैया एक काम करो, थोड़ा नॉर्मल नॉर्मल वाली चीज बता दिखाओ, ज्यादा हाई फाई बड़ी वाली ना दिखाओ भैया, हमरे सावा कासी के हिसाब से दिखाओ। अच्छा अच्छा, तो ठीक है, 20,000 वाली झुमकी है, देखो, देखाए देइत है। ई देखो, हाथे में जौन लीना, ई हैं 20,000 तक के, मगर ई एक्कै तल्ला की हैं। अब ई तीन तल्ला के आही रही, तो फर्क तो रहबे करी। आजकाल सोना बड़ा महंग बहिनी। ई भैया 20,000 की हैं, इमा तो एक्कै तल्ला है। हाँ, ई 20,000 मा बहन जी, आप लोग का प्रसंग हुए तो साइड मा रखी, अउ दूसर सामान निखारी, समय बहुत बर्बाद होई रहा जब से आप लोग आई है। तुमका भगवती माई लूटाई, समय बर्बाद होई रहा। अरे भैया, लाखन के सामान लियान, तुम बतावत समय बर्बाद होई रहा। भैया, ऐसे कौनो सागु पात थोड़ा है, तुम लइ लई, ऐसे नहीं सड़ा गला। भैया, लाखन 2 लाखन के सामान लिया खाई, तो मोल भाव न करबे, देखबे सुनबे ना ठीक से। अबे तो यक्को 5-6 मिनट भई, कम से कम 1 घंटा 2 घंटा बे बैठाबे। हाँ भैया, सात आठ सामान लिया का है, तो हुआँ जौन है कि 2 मिनट में लइके चली दई, इतनी महंगी सामान। ये औरतें तो हमार खोपड़ी चटिहैं 2 घंटा बैठ के। पता नहीं पापा जी कहाँ रहि गए, अबे अउबे नहीं बे खाना खाए के। अब बड़बड़ बड़बड़ ना करो भैया, बताओ सही सही एके दाम बताओ। वैसे 50,000 वाली तीन तल्ला वाली लइ लीन जाए, त हमरी गुटका बहिनी का नाम होई, के नंद का तनी सामान मिली। अउ 20,000 वाली आजकाल चलिन का रहा, एक तल्ला वाली को पहिनत, फैशन त तीन ही तल्ला वाली का है। देखा झरखाइन काकी मान जाए तो। का ए मोटका दुलहिनी, कुछ कहतू है का? एक त हमरे कानन से सुनाई कम परत है। अरे कम सुनाई परे तब्बे भले। हाँ? सुनार भैया मुंह बंद कर लियो, नहीं तो माछी घुस जाई, खुला है मुंह तुम्हारा। हाँ? अरे झरखाइन काकी, हम का कहित रहे ना कि ई तीन तल्ला वाली लइ लिए तू, तब जौन है कि आजकल यह फैशन है, अउ एक तल्ला वाली लइ जइहे तो हुआँ कहूँ भड़क न जाए मेहरिया। काहे कि हम सुना है कि गुटका के ससुरे के मेहरिया बहुत भड़कहिली ही सब। कहूँ भड़क जाए कि आजकल ही एक तल्ला के को चलत है। देखा, मैं बहिनी के बियाहे में यहाँ तीन तल्ला के मिली गुटका के। तो मोटका दुलहिन, इतना रुपया तो हुआ के चाही, पचासन हजार रुपया यही फूंकी जा द्याबे, तो अउ सामान कहाँ से गढ़उबे? अरे सुखे भैया कमात ही अपन दिल्ली बम्बई शहर विदेश निकल जइहें 2-4 महीना का, कमाए कमाए अदा कर दिया है अपन। लइ लियो एक बार लिया हो, बार बार थोड़े शादी बियाह होत है। हम तो कहित रहन लइ लियो, तीन तल्ला वाली लइ लियो, बार बार शादी बियाह थोड़े होई। का अम्मा, सही कहित ना? अरे हाँ मोटकी दुलहिन, तो बात तो सही है, मुदा रुपया पैसा लगावे का सुखे कहिया कमाए धमाए के, तो भाई अपने हिसाबे से लिए, बाद में यहाँ ना कहा हुआ कि खरीदवा दीन इतना महंगा, कहाँ से लाई रुपया? भाई कमाए धमाए के नहीं का अदा करे का है। हाँ काकी, बिल्कुल बात सही कहो भाई, जही का कमाए धमाए के अदा करे का है, वही का अपन जौन है कि सोचे विचारे का चाही। देख लिए भाई, हमार जौन विचार रहा, हम अपन विचार धर दीना है। ई मोटका तो और इनकी बहिनी के बियाह है, इनकी बहिनी के नंद के तो माँ महंग महंग खरीदवाए डरती, अपन सोहर भलाई लूटे खातिर। वारी बूढ़ा, वारी बूढ़ा।